जय राम, जय राम सुनील भैया, का हाल चाल है? ठीक है, हियाँ का करत हो? अरे बस हमहू आए घूमे टहरे चला आएन। अच्छा। हाँ, हमार जौन मलवा ही है ना, वो छगड़ी चरावे आई है गन्नो बिचवा। हाँ, तो हम कहन कि चली घूम आई। और बताओ, बढ़िया है? बढ़िया है, बढ़िया है। हाँ, ई बताओ कि संदीप भैया कहाँ रहत हैं? संदीप भैया ऐसा बिजी रहत हैं, वही कोपचे में यहाँ। कोपचे में बिजी हैं? हाँ। ऐसा जौन तोहार मलवा नाही, वही साथ टिचमो करत हैं। अरे संदीप के? हाँ। संदीप भैया के हमरे मलवा के साथे चक्कर? हाँ, चक्कर चलावत हैं बहुत बुरा ऐसा है। अरे तो वहाँ अघाय जिहाँ का जान लियो, तब्बे तो हम यहाँ छगड़िया वो देखी थे ओके कि आखिर छगड़िया हियाँ चरती हैं, तो वो गई कहाँ? संदीप भैया कहूँ गया है ओकरे सुनील भैया, चलो तो चली, खरियानवा करिया। हाँ, चलो तो संदीप भैया के हेरा जाए, ये बड़के उबाए हमरे मलवा कहाँ वो करत हैं। मेरी महबूबा अभी आई नहीं, मेरी महबूबा कहाँ रह गई मेरी जान। कवन जान, कवन जान, कहाँ रह गई मेरी जान? ये हियाँ का करत हो भैया खरियानवा में तू? खरियानवा में का करी थे? घूमे का आए थे, खरियान अपन देखी थे और का करी थे? संदीप भैया, एक बात का जान ले, होश हवास में रहे हो। सुनील भैया हमसे बताओ रे, तो चक्कर, तू का जात हो करे? का? नहीं तो गोबरे बिटियो के सतवा का करत हो? जब तू जानत हो कि पहिले से हमका छकाए हनी, घंटा भर का छगड़ी देखे थे, रखाई थे। पहिले से छकाए हो? नहीं। मैंने कहा तो लिखा है। लिखा नहीं है। नहीं लिखा है कि तोहरे हुए। तब तू जानत हो कि जब हम बाजा बजाए थे तो तुमका हम कोनो बाजा हम बजाए थे वहाँ। ये बाजा बजाओ तो बड़ क्या है? आओ तुमका दुनिया में है कौनो उ नहीं मिलत ही है। वही जवन देखो कि हम हन वहीं पे यहाँ जाए, उ करो, बढ़ के आए हो। समझाए नहीं पाओ तो। उ कई चक्कर तोहार शिकायत की ही सी, लेकिन हम नहीं माने ना। सुनील भैया बतावे लगे कि चक्कर है संदीप के तोरे मलवा के साथे। तो हमार है, उ चाहिस तब्बे तो है। देखो भैया, एक बात जान लियो, तू गाँव घर के हो, तुका समझाइत है। हाँ। जब उ तू जानत हो कि उ हमार माल हुए, पुरान माल हुए, तो तुमका वो हाथ लगावे कौन जरूरी, ओका छुए कौन जरूरी? वही ना, हाँ। पुरान रही, ठीक है, अच्छा, रही, अच्छा। वही ना, अब हमार ही। एक बात का जान लो संदीप भैया, अगर ना मार दिहन पंप तू फूल गयो ना, तो अघाय जब का जान लो कि तो एक ठो मोबाइल नवा लेके दिहन है और 4000 का साड़ी। माँ, मोबाइल ले दो, तू बैनामा करवा ले हो का मोबाइल लेके? तब और का? तब और का, बढ़ के हुआ है। हम देखी तो रोज धमकी ना दियो हम रोज देखी तो तुका जैसे वो खेते को जात है गोबर लेके भावे, तैसे तू पिछुआए को का लबर लबर करते चल देता। हुआँ का खत्म लबर बातें का जात हो? कौन पिछुआए नहीं, फोन करत ही कि आओ। हाँ, वो फोन करत ही आओ। हाँ। कहूँ जान गया ना गोबरिया बाबू, तो जान लो देहिया काटर कह दे हैं तोहार, ये का समझ लो? जनी तो तोहार ना जनी है, तोहार तो खुल्ली में खुल्ला सबे जानत है, लियो। का? कमलेश प्रेमी भिड़ा है। कहा तब तू जानत हो तो कोनो जरूरी है तू का करे कहीं, हाँ? अब भाई वो दिन परसों देखेन, परसों देखेन वो अपने साग खोटे गए अपने खेते में, तू का करो का पिछुआए गयो, वहीं तोहार मोटरसाइकिल गन्ना के बिच्चे खड़ा रहा। समझो? हमें बलाई जा तब हम गए रहे। बलाई रहा, इनका बलावत रहे। बड़े तू मरीघट बड़े जाता, हाँ। बड़, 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 तुमका बड़े आई, तू ब्लैक को बड़े। के ऊ बना घूमत है, संदीप प्रेमी बना घूमत है। ये जब जानत है जौने के साथे हमार चक्कर है, तौने माल पे है इनका जरूरी रहत है। तुमका बताई थे, अब निकल जाओ घरे, नहीं तो अगर देख लेन कहूँ करे पीछे ना, तब अघाय जब तुहूँ संदीप भैया का समझे रहो, हाँ, बढ़ के आए हैं, वो बना घूमत हैं। का हाल है भैया? ठीक है, ठीक है सुनील भैया, ठीक है, बढ़िया है। ई बताओ बाबू, हाँ। कि वह मिले रहा हमें। अच्छा, तो का बात है? संदीप भैया मिले रहा, हाँ। तो हम उनसे कहें कि भैया ई बताओ, जब तू जानत हो कि वो हमार पुरान माल होए, तो तुका कौनो जरूरी हो का हाथ लगाई? तो कहें कि नाहीं बाबू, हम नाहीं लगाई, तो वो अपने फोन करके बुलावते, हमारी घर पर आ जाता है, नहीं अपने फोन करके बुलाई, इनका फोन करके बुलाई, इनका हम ब्लैक कोबरा ना बना दिहनो। अगर अब की तू देख्यो, तो एका जान लियो, हमें तुरंते बताओ कि संदीप भैया का अगर हमरे माल के पीछे देख्यो तो। अभी कलिया देखे ना, का बोलते गन्ना छोले गए ही, का बोलते हुआ ही गन्ना मुँह। हाँ। गन्ना छोले। अच्छा। तो वही कट, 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 पता हम सोचे कि कौन ओहो, वही तो। हाँ। यकीन मानो भैया, ऐसे हमार बताए थे गन्नों के बिचो हम हली थे ना, अब बीचों बीच गन्नो। ई लागत है संदीप पे हुए, हमरे पुरनकी मलक साथे बीचों बीच गन्ना में 5-5 बिस्सा गन्ना। तूरे हम काटे गए जब छोले ही, तब हमें पता लगा कि हाँ, लोटे वही, अब वही कुल, तमाम कुल गुटखा सुटखा के जानी का खाए पिए, और मिठाई के डब्बा तमाम है, और तमाम एक के जानी का पूरा बिछाए हैं बीचों बीच गन्नवा में यहाँ। बीचों बीच गन्नवा। हाँ, हम कहते इनका हम कहियो बाहर ले जाते, बेकार चलो संदीप मिल गए ना, तो हम तो अपने पुरनकी मालक तो छोड़ी देबू, तो बेवफा हो गए। उ सनम बेवफा हो गए। अब ओका छोड़ दिया, लेकिन इनको हम संदीप का छोड़ब ना का जाने। तू फिर देखे है ना? देखेन तो है, अभी कनिया देखेन है। तो ठीक है, नहीं, कौनो बात नहीं, तू चलो बताइए। आओ, पछलावा आओ, लाठी ले ले, और इनका बूक दीन जा, जा पकड़ के, ठीक है? कस के बूका जाई, ना घा जो है, कटौनी।